जे रे तई काट पतोहिया, हम काट न पाउब जे। आज हमरे लगे पड़ी है, हमके लगता है इलाज करूँ ना। काट जल्दी जल्दी, हम बैठ जाए सकाई। काट, तैके कटाई में बदे तो लाई गई हम। ना कटबा नहीं हो से। गेहूं कट के बाटे, हमारे बाकी बाटे, झुरवाई जाता है। पतोहिया गई नहीं घरे, बेटउआ सार घर में बैठे रहत, कटबे नहीं करते। पैसे मनई उनई करवाई ले, अब चैत के पहले स्थापना लाग गए बा नवरातन। का करी, कैसे करी हम? चलते हैं पतोहिया के लियाए के आई थे, पहले बेटउआ के बोलाई ले, चला जाए उहे लियाए के आवे। बेटउआ, पिचकुआ, पिचकुआ रे, हियाँ आओ। दुकान क्या मार गया, सारे न उतई न आइन, का करी हम, अब कैसे जाई? केहू अउते न आइन, बोलते न आइन, खत्म भाग का सरवा। पिचकुआ, ए पिचकुआ, पिचकुआ, हियाँ आओ रे, कहाँ मर गए? आओ, आओ, बुढ़ऊ का भाई चिल्लाता, कोनो काम बा? बुढ़ऊ कहते रे, हम तहार बाप अही। अरे, उहे माना, अच्छा बता, कौन कमोई बाटे? जे अपने दुल्हनिया के लिए क्या गेहूं कटवावे के बाटे? हम ना जाबे, हमरे कहे सोए सावत ना है। कैसे ना? तू जा लिया क्या बा? हम ना जाबे, तू ही अच्छा, जा। चला, हम चलता ही, चला तू। चला, चला। लो, लाई चला, बहुत कथा लाई चला, बोलब ना। आउ जा कोर्ट मैरिज शादी करे, कोर्ट मैरिज करात कैसे लाई ना ये पे? हमसे कहे होता हम देवाए हुए तो कराऊ तू। चला, चली वैसे साइकिल ले आए। अरे वाह। उठावा, हम उठना पे होता ही। चला। ये 25,000 छोड़ दे, हम चल। पीछे ना जा। आवा, चलो। तू 50 किलो ज्ञान ला साइकिल ले ढोई थे, अब कल कुछ बताई। और जा कोर्ट मैरिज शादी करा, ऐसे ढोक बुआ। हम तो अपना पुरानी बैठे। आ बताई। ई कैसे बैठे था? तू चुप रहा, पिचकुआ मा बेटवा गया, तू हम ऐसे बैठे थे, चला। तू के घरा कवन आए बाबू? पता न, चला केहू पूछ लिए होए। अगर हमार किहे कहे होता तब तक चार चक्का से चली जाता है। ना जा कोर्ट मैरिज शादी करे जा। अरे बाबू, पछताए हमसे क्या होता? पता न कहाँ घरा बाटे, बाबू, गोबर धनवा के। सोचा ना यार तू। सही में। अपने बाबू कैसे कहबू? आय? नहीं पूछ ला उनका घर का। ए, रुको, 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 रुको। गोवर्धन के घर कहाँ ना है? गोवर्धन घर आई है या? ये है? हाँ, अरे, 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 हम तो भुला गए रे, जानता ही ना रे गोवर्धन घर है। उतरी बेटा, उतरी। हाँ, अब बैठ जा। बता दे, ओकर उतर जा भाई। ए, समझे कि बैठिया बात है, चलो मिल ले। आवा समधी जी, आवा। आवा तनी। आओ, कैसे आप गए? ठीक बा, बैठा, बैठा। बैठा तनी। पानी वानी मंगाई? हाँ, पानी मंगावा। हे टिंकुआ, हे टिंकुआ, आवा पानी लेके। कट जाता है। हाँ, कट गई कुल। अच्छा, ये सोचे हमारो कट जाता है। चला, अबे कटी ना आई तोहार? हाँ, कट गए। हाँ, कट गई, आपन बतावा। हमार तबे ना कटी बाटे। अरे, अबे कटी ना आई तोहार? ना है, कटै लायक होई गे बाटे, अब केहू रहबे न केन, सोचे पतोही के लियाए ले तब कटे। चला, ठीक बा। बिदैया होए कि नाहीं? होई जाए, कौनो बात नाहीं है। अबे तोहार कट गई कि बाकी बाटे? हमार पूरा कट गई, देखा। दवाई ववाई गई? तो बार, अबे ना दवाई। अच्छा, उहे यहाँ क्या था? हाँ। भैंसी तोहार है? हाँ, हमारो भैंसी है। अच्छा। और? और सब ठीक बा। तोहरे ओरी क्या होता? ठीक है बाटे। जी, मिठाई उठाई ना लाया? ए, कहाँ मिठाई लाई, बताओ ते, हाँ, पैसे है ये नहीं नक्का। अच्छा, चला, तब कौनो बात नहीं ने। मिठाई पूछता, हमर बेटवा के दहेज में गाड़ी वाड़ी दे नहीं पाए, साइकिल शौक पर तो जब बाटे। तोहार बेटवा मंगबे नहीं के, तो कहाँ से देबे? कैसे तब देख चाही, कह दे हम अपने बिटिया बदे देत ही। अरे बिटिया न मांगे, दहेज में कुछ ना दीने। मांगे, कैसे दे बतावा? अपने मन से देख चाही। हमरे पैसे नहीं रहत, कहाँ से बताओ, कैसे दे दी तो? पैसे तोरे नाहीं और हमसे मिठाई पूछता, हमरो तो पैसे नाहीं ने। चला तब कौनो बात नाहीं ना, तू ना लात कौनो बात नाहीं ने। अपना आइया कदा मिठाई ना लाइया, हमसे मिठाई पूछता है। चला अब की आप तो लेके आप तो। हाँ, हम लाब, पहले तुम लाया लखी। हाँ, का समधी जी, अमवा अमवा अबकी बउरे बा कि नाहीं? हमरे ओरिया बउरे बाटे, तार देखत है बउरे ही नाहीं ने। हाँ, अबकी पाती लेता है, अब अगले साल ही बउरे। अच्छा, हाउ के थक पेड़ है? बरगदे का। बरगद है? हाँ। अच्छा। हाउ के थक पेड़ है? नीमिक तो है। अरे यार, ई दूसर के नीम का? हाँ, जंगलैया है, चिन्हत नाहीं है का? हाँ, तब इतना जान क्या बताई। पनिया मंगाऊ तो पियास लाग बा। हे टिंकुआ, टिंकुआ, पानी लेके आओ रे। ओ, ये याद आ बताइए। हाँ, ये तो है। का नाम बताया है? टिंकुआ। अच्छा। पिए समधी, पानी है। पी ले। तू पी ले। पिया तू पिया, हम पिया। पिए, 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 पिए तू। पी ले। पी ले पानी। बेइज्जती करवावे यही है का? भूख लगे, घर खाना खाता है। हाँ, अब खा ले। हम खा लेते हैं। खाए रहा, खाए रहा, कौनो दिक्कत नाहीं है। अपने बाप के ना पिए देबा? पिए, पिए। लाइन लामा बेटा, वो चुकाई देता हर कोई। अरे खाए रहा, खाए रहा, कौनो बात नाहीं ने। तू खाई ले। अब हम ना खाबे। पी ले हो, तू पी ले। हम पी लेते हैं, पी ले आते हैं। पी ले तब और बिदाई उदाई कह दे। बिदाइया अबई आधा एक घंटा और बतला तलाई ली तब तो। अब कहाँ आउबा जल्दी? हाँ, अब तो जल्दी ना आउबे। वो जब और अब की आए खोए आने तब फिर आउबे। का राजू इतना तेज भुखान है, घरे उरे से ना खाए के उठो का? अरे बेटो, तू चुप रहा, चुप रहा, खाए दे। रात गए पियास लगबे करे। उहे तो बात। बेटो, बोलौते बिदइये हो जाए। हाँ, बोलाते। चंपुआ, ए चंपुआ, ओए। खड़ा हो जा। दीदी, अब कहिए पहुँचौबा, कहिए ले? गेहुआ कट जाए, दमा जाए, कुल काम हो जाए, तब और 2-3 महीने रहेंगे, तब आएंगे। चलो, ठीक बा। हम तो सोचे गेहूं कट गया, तुरंत ही पहुँचा देब। कहाँ तुरंते पहुँचौबे? इतना दिन से लिया का बाटे, हम तुरंते पहुँचा देब। अरे, हम ना लिया क्या, तारी बेटउआ खदेरस तब आई ने। हमार बेटउआ का हम कुछ ना के, अपने भाग गए। पूछा अपने बेटउआ से। हाँ, घर चली थे, पूछी थे। हाँ। अगर ये खदेर हो तो एका बहुत मारब अपने गोदी गेला। हाँ। समझे जी। चला। चला बेटवा। कवन घंघरा पहिरे है रे? एकदम मटिया जाता है, तब कुल पैसवे हो जात सबुनवा में। चलो बैठे। बाबू, तू आगे बैठ जा, दुल्हनी पीछे बैठा है। हाँ, बैठा हुआ। अब तो पहले बैठे। बैठे। ई तो बैठत नाई बनता है रे। चला तुसे, तू पतोहिया के लिया चला, हम पैदल आवत है, चला। चला लिया चला। बाबू, हम बैठा ले, बाबू। ना, औबा। ना, गिरा देबा, औबा, गिरा देबा, औबा। बुढ़ा नहीं है भाई, हाथ गोड़ टूट जाए तो हम ऐसे नहीं सही है, चला। ए रे, उतर, उतर, मेरे बाबू से कहीं ना आई है। बैठ बाबू, ई पैदल ही आए। बैठा आइल ही कि हम पैदल चलते हैं। अरे बाबू, तू बैठ बा। बैठा आइल, अरे, तू दुपहरिया इतना हम तो मन से देखा ना जाते, ऐसे पैदल ही जाबा। चला, चला, सब पैदल चल जाए, हाँ, चला। सही रहे, वो सही रहे। ज्यादा दूर ना है ना, सब पैदल चला, चला। हम तो चढ़ ना जाओ कहीं। चढ़ ना पाओ। बहुत पकड़। चला। बाबू, चलो, तू सो जा। अब चला। तब मैं काट जाए, जब अच्छे घाम हाँ, चला, चली जाए, तो गेहूं काट जाए सब। पहले सोत आई। थक गए। अरे राम, अरे राम। अरे। का बेटउआ, तई हमरे पतोही के मार के खेदे रहे रे? नाय बाबू, नन झूठे कहत रहे। झूठ बोल, सही मार के खेदे रहे कि नाय? नाहीं। बाबू, हम थक गए, हम जाते ही घरे। केस दुनू मिल गए रे? आवते में घर में हल जात गए। ए पतोहिया, चल खाना बनाओ, चाहे गेहूं काट। हमरे भूख लाग बा, पेट पिरात है। तोरे घरे गए रहे हैं, गुड़ खाए लागे तनके बाबू, कहतन केतना खातन, भुखान हाथ गए। खाना बना जल्दी। निकर रे। भुखाई गए हैं, चला खाना बनवा। हम ना बनाए। कैसे ना बनाबू? हम लकड़ी उकड़ी लाइ दिया तही ना तू बनवा। हम ना जाने, हम बने बने ना। कैसे ना बनाबू? ना। ना बनाबू? ना बने। कैसे ना बनाबू? तू चला। का बा, तोहन कहाँ जात है? बाबू, खाना ना बनोत ना, हम जाते ऐसे गेहूं कटवाऊ। चला, कहाँ कटबा, बस घाम बाटे, चला। हमें घामो कटवाऊ बाबू, चला। नाही, चला, अच्छा, हाँ, बा, हम चला कटवाई। चला, चला। चला। चला, लावा, हंसिया धर आती, हंसिया लाई लावा, चली गेहूं काटे, चला, जाना जाए, आज बताए गेहूं काटे। काटे, हम काटब ना, हम काट नहीं पाउबे। हाँ, तू बता दिए, यही कुल गेहूं कटवाओ भी से। हाँ, चला। चला, एक घर चल के लाई ले हंसिया उसिया, तब काट दी जाए। चलो। चला। वैसे जल्दी जल्दी चलत जा, ना बहे ऊपर जा तब जौन साना बहुत घाम आ जाए। अरे आराम आराम चला। रोज संझा सुबेरे भिनौखा मार केतना काट जा रहे है ये। अब हमरे काटे के हिम्मत ना है ना, चलत जा काटा तोरे से। मेरे बाबू कुल काटे हैं, आज तो इन कुल काटे के बा। का करी काटे हैं? तो दोनों जने काट देते हैं। कई जड़ी में बहुत हंसिया एक कई लाई याद गए। तो ये हम काट नहीं पाते। आज हमरे लगा हमरे लगे चली गई, हमके लगता लाज करूँ ना। काट जल्दी जल्दी, हम बैठ जाए झटाई। काट जल्दी जल्दी। हम ना काटब, हम तो ये करे, हमारे तार हियाँ गेहूं काटे। काहे के ना काटबे? ना काटे। ना काटबे? ना काटबे, दाग देबी लेके तो काटा। काटा ना, हम दाग दे, बता देते काटा तू। ना काट। तू काटा। काटबे रे, तैं के काटा, हम बदे तो लाई ही हम। ना काटबा नहीं, हंसिया लाई मार। हंसिया लाई मारत है रे। बाबू, बाबू, हमें का छोड़ देते, तू हमारा दूसरा शादी कराई दे। हाँ, चला, अब तक हमरा कब करे होता तो हम सही कराई। ना, ऐसी करा लिए कोर्ट मैरिज। अरे बाबू, अब की तहारी क्या करब, तू हमार शादी कराई दे, लेकिन बहुत ना कुछ करत है, ना खाना बनवत है, ना गेहूं काटत है, काऊ कह पाए, एका सीधा अपने घरे भेज दे एका। हाँ, अब की ऐस लड़की है हम ना, अगर पढ़ी लिखी रहे, जानो नौकरी करत रहा, पढ़ी ऐस ना कि खाली पढ़ी लिखी ना, पढ़ी लिखी ना रहा, ना यही ना उहो करे। ना कुछ करऊ आवत है, ना कुछ दहेजो वहेजो ना दे। हाँ, कुछ ना करे जनता ही। चला, योगी मुंदी यार इतना छोड़ दिने गाय जड़ दे, करो बिना झटका लगाए कुछ बचत नहीं है। या यूं झटका लगा यही बंद बाटे, ना तो वे मार दे तोड़ ली जाए। चला दे, झटका बिना बचे ना कुछ। चल। चला, चला। तो बाबे, हम भाग जाते हैं। हम जाते हैं, अपन सामान वामान ले घरे। सामान वामान लेके तो बहने बुद्धि ना ले जाबे, तोहर बाप महतारी कम ना दिने, कुल ना दिने। कुछ ना दिने, जितना खाली अपन कपड़ा उही लेके जा बस, गहना गुरिया मार धई जाए। अरे बाबू, हम पछताइए ऐसी शादी कइके। हाँ, अब की तहारे करब, तहारे कहाँ हम करब? आजकल यही होत है बेटवा, महतारी बाप के मान के करे। बहुत दुख होइ गया, का करी, चली गया ना कौआ के मन पहले। कैसे आ गनो? कमरिया ना इन्हें मुँहवा पे डारी के चदरिया लहरिया, इस तरह, हाँ, ये मुँहवा पे डारी के चदरिया लहरिया लूटे राजा, पे डारी के चदरिया। कहाँ जाता है रे? घरे जा। हाँ, पहले दिखाओ, बैग दिखाओ ना, अबे हमार कुल गहना गुरिया ले भाग गए। गहना गुरिया ना। हाँ, तू दिखावा। इतना निक गाना गावत रहे, हमार कोई दिए। अरे, एमन तो कुल हमार सोनवा वनवा बाटे। तहार ना भाई, हमार कुल गहनवा बाटे। हमारा छोड़ा। हमार कुल गहनवा बा। छोड़ा हमार। हम तो दौड़ न पाऊबा यार, हमार कुल गहनवा लेके भाग गई रे, का करी? गई, हम कुल गहनवा लइके भाग गई। आप सबको हमारा वीडियो कैसा लगा? अगर अच्छा लगा हो तो चैनल को सब्सक्राइब और शेयर, एक जौन घंटो रात होगा का कहा जाता है? बेल आइकन का। अच्छा, और बेल आइकन को दबाना ना भूलिए और लाइक भी कीजिए।